उ सब तो ठीक है, हमार पैसवा लियावा देबू? 10,700 रुपया भवा बा। हाँ बहिनी, लइ आवत है, हमरे वो पठाए हैं, जात ही लइ आई थे। ठीक बा, ठीक बा, जा लइके आवा। ठीक बा। का हो, ओ दिन तो भिखमंगिन की तरह लागत रहू, आज तो जैसे नचनिया सजी ऑर्केस्ट्रा में जानता हूँ डांस करे का। अरे तिगनिक तिगनिक आल्हा बोलै, हाथी के पाद बंद होइ जाए, पेड़े पर से चूटा मूतै, 56 हाथ गहिर होइ जाए। तोहसे त कौनो मतलब बा ना, घरे में दाल नून तेल कैसे चलता, ये टिगड़िक टिगड़िक करता है। मस्त राम मस्ती में, आग लागे बस्ती में, हमसे केहू से कौनो मतलब नाहीं बे। चला ठीक है, हम जात ही। हाँ, कहाँ जात हऊ नैहरे? अच्छा नैहरे जात हऊ, जा ठीक बा, जा। नैहरे ना जात ही, नदिग्याड़ू हो, जात ही खाना पीना के व्यवस्था करे बरे गाँव कत्तौ, समझे? भीख मांगे जात हऊ? हाँ, भीख ही मांगब, तोरे रहत बे भीख ही मांगे के नौबत आई, गीत का करी, कह दे, "भैया दई, भैया दई।" हमार मनसेधू एकदम चोर निकल गयो बा। हाँ, जा भैया, कहूँ न कहूँ से व्यवस्था करा, काहे से ना हमका खटिए बैठे बैठे खाए के चाही बस। हाँ, तू तो अपन चाहे जैसे मन तैसे पेट भर लेबा, हमार का होए, अपने पेटे भरत भाई, हेरेन के पड़े खाए पिए बरे कुछ न कुछ। चला ठीक है, जा। हाँ, जाता यही बिटिनी की तरह टिगड़िक टिगड़िक करत रहा। अरे पेड़े पर से चूटी मूतै, 52 हाथ गहिर होइ जाए। सेठ, सेठाइन, हे सेठ, सेठाइन, सुनत आहा गे सेठ, सेठाइन, ए सेठ, सेठाइन। का जनी काऊ करत आत गे, सुनता ही ना बाटे। इतना अल्लात ही सुनात ही ना बे, सेठ जी हुई, सेठाइन के लग चपक के सोवत, हाँ। अरे ऐसे का बोलत हऊ? हम जवन है दूसरे कमरा में रहे, दूसरे कमरा में आटा पीसत रहेन हैं। आटा पीसत रहे चाहे चाउर पीसत रहे, इतना बोलावत है, सुन त लेक चाही। अरे सुन त ले, तब त आई बाटी बहरवा। अब बतावा का काम है? सेठ जी, हम तोरे लगे जान ला बहुत बड़ा काम से आए हैं और हमका उम्मीद है ना, बल्कि आशा है कि हमार काम तोरे हियाँ हो जाए। अरे बतावा, कितना बड़का काम है? हमरे हियाँ इतना बड़ा रहे काम, चाहे इतना छोट काम रहे, पूरा काम हमरे हियाँ हो जात है। सेठ, हमें 10,000 रुपया चाहे। 10,000 रुपया? हाँ, सेठ जी। 10,000 रुपया बहुत ज्यादा होत है। हम तो सोचे 100-50 वाली बात होए, फट से दे देबै। सेठ जी। लई लेत ना, देत ना जल्दी। हे सेठ जी। हाँ। आज कइयो दिन होइ गया, हम कुछ खात पियत नाई बाटी जाना। हमरे मनसेधू क हाल तो आप जनते ही बाटे, बहुत दारू पियत ही, शराब पी पी मारो लड़ा रात दिन चारों कहती, घरे में राशन पानी कुछ नाई ना सेठ जी। अरे हम जानते ही तहार मनसेधू बियल्ला है, मान ला हम तोहें 10,000 रुपये दे दे, कल कौन भरोसा करी तू देबू? हाँ, तहार मनसेधू सरवा कमाबे धमाम नाई करते, कहाँ से देबू तू? सेठ जी, हम तोका तहार पैसा एक हफ्ता में लौटाई देब, तोसे वादा करते, चाहे जहाँ से देब, लेकिन हम आपके पैसा दे देब। सेठ जी, ऐसे मत हमार मदद करा। रोवा जिन, रोवा जिन, हम अंदर से पिघल गई बाटी, दे देते ही पैसे। ठीक बा सेठ जी। लेकिन जनता ही बाटू, हम ब्याज सूद पूरा लगाई थे, ओकरे बाद पैसे वापस लेई थे। हे सेठ जी, तोसे बताई, सबसे ब्याज ले, लेकिन हमसे ब्याज जिन ले, हम तोहर 10,000 लौटा दी, वही बहुत बड़ी बात बा। नहीं, अगर ब्याज ना लेबै तो जौन हमरे दादा ना रहे जे मर गए, वो बुरा मान जइहीं। हम बिना ब्याज के केहू के उधार बाड़ी देइत नाहीं। ठीक बा, ठीक बा, जैसे ही आपके मर्जी का है वैसे हमें दे दे सेठ जी। 10,000? हाँ सेठ जी, 100-50 ज्यादा ही दे दे, हाँ। ज्यादा तो ना दे पाओ, बल्कि कम दे देबै। ठीक बा सेठ जी, दा। ला, गिन ले। साहब जी, हमका पढ़ाई लिखाई ना आवत, हमार मनसेधू गिन लेही। तो 10,000 बाटे, ख्याल रखे रहो, एक हफ्ता बाद हम आउ पैसे ले अपन। 10, 20। अरे, जब पढ़ाई लिखाई ना आवत, तो का गिनत बाटू भाई? गिन ले एक दाई के जान, सही से गिन ले। अबले तो कहा तो पढ़े ना लिखे ही, कहाँ से गिन लेता हो? साहब जी, कुल 10-10 के नोट यार ना। अरे भाई, 10-10 ना होए, 100 के, 200 के, 500 के है। अच्छा, ठीक बा, तब हम जाता ही साहब जी। जा, लेकिन याद रखे रहो, एक हफ्ता। हाँ, हम एक हफ्ता से पहिले ही तोहार कोशिश करब कि लौटार दे। हाँ, हाँ, ठीक बा, लौटाई दी, लौटाई दी, जा। ठीक बा सेठ जी, चलत ही। जा। सेठाइन जी, चलत ही। ठीक बा, ठीक बा, जा। धनी राम के दरबार में केउ गरीब दुखिया आई जात ना, आज तक खाली ना गया है। हाँ, खाली हमहिन खाली रहित है। जब हम मांगब ना कि दे दे जवन है, हम 2-4 हजार रुपये का के झुमका और कुछ बनवाए के धइले ने, तब तोहार रहबे ना करते। अबे काने नुकुरा, तुम लटकाए बाटू और लटकाबू, 2-2, 3-3 किलो के लटकाबू का? खाली नाम के सेठाई नहीं, बाकी काम के कुछ नहीं, खाली बनाई बनाई तोहका चपवावा। मार चपवाइन देता हूँ। इतना पहिनावत खियावत बाटी, तब मारे हिन उपद्रव मचाए हिन। भगवान जेका मेहरारू देइन, हमरे के नाई देइन। हमार मेहरारू बा, कहूँ न कहूँ से खाए पिए के व्यवस्था कर देत है। अब हम एकदम टेंशन फ्री रहित है, सुबह शाम घूमित है, ओकरे बाद अढ़ैयल चापित है, मस्त मेहरारू हमार बा। का बा, आइ गऊ? हाँ, आइ त गए। और शाम खाए के व्यवस्था कर रहे हो? तोका शाम की चापे क मिल जाए, कौराहू हो जाने कोढ़ियाऊ, तू खाए से मतलब रखा। अरे रानी, जानेमन ऐस कैसे बोलत हो तू? केथक रानी, केथक जानेमन, आज तक मेहरी के अपने कौनो सुख देहा हो? मेहरी से सुख उल्टा लेत हा तू। अरे भाई जान ला, बहुत मनाए चुनाए रहे भगवान, तब तोसे हमार बियाह भा रहा, तो बढ़िया मेहरारू पउबे करब। भगवान के ही पर मनाए चुनाए रहा, ताकि मेहरारू तोका जो ना कहूँ कहूँ व्यवस्था कइके तोहे खवावे चपावे। और का, बस जानत हू, एक काम करा, अब जा तैयारी करा, खाना बनवा, ओकरे बाद ना हम खाई। अबहिन चली तैयारी कइ दी, 3 बजत बाटे। आज सवेरे दुई रोटी खाए रहे, भुखाई गई, ठीक बा? भुखाई गई, ठीक बा। हाँ जा, जा बनवा। जात ही, का रट लगाए, हम जात ही बनाई के तोका लियाई दे, तू आराम से चाप लिया, और न खाई पाए तो अपने हाथे से तोरे मुँह में डाई देबई। देखा, तोका अपने हाथे से खियावे जरूरत नाहीं ना, हम खा लेब अपने हाथे, लेकिन तोका सिर्फ बना के हमका दे के आई। चला ठीक है। हाँ, थोड़ा तड़का डाल के बनाओ मसालेदार। अरे मम्मी, हमार पेट बहुत ज्यादा पिरात लागत, हम बच ना पउबे। अरे बिटिया, तू चिंता जिन करा, हम कतौ न कतौ से जुगाड़ करके तोहार हम इलाज कराउब बिटिया। हे बहिनी बाटू हो, हे बहिनी। के आटै? हे बहिनी, हमरे बिटिया के बहुत तेज पेट पिरात बाटै है, कइयो जगह इलाज कराए, कतौ से नाहीं ठीक आत बाटै है, कहूँ कौनो डॉक्टर बताऊ तू। तोहरे बिटिया के पेट पिरात है? हाँ। अरे जो ना चांदा में ना एक ठे बहुत बढ़िया डॉक्टर हैं सुनील केवट, उनकरे खियाँ अपने बिटिया के लिया के चली जाबू ना, कम पैसा में बढ़िया इलाज करवा दी, हमेशा के लिए इनकर पेट दर्द खतम होइ जाई। अच्छा। हाँ। चला ठीक बाटे, हे जाई सेठ खियाँ, तब पैसे के जुगाड़ कइ लेई, तब फिर लेके जाई। अरे पैसा हमसे ले लेना उधारी। तोहसी? हाँ, कितना चाही? 10,000 दे दे तू बहिनी। 10,000 चाही? हाँ। हाँ, तो 10,000 हमसे ले ले, 10,000 पे 7 रुपये सैकड़ा लेबै। 7 रुपये सैकड़ा? हाँ। रहै दे बहिनी, एसी अच्छा हम 5 रुपये सैकड़ा दे, सेठ खियाँ से हम ले लेबै। सेठ खियाँ जा, सेठ खियाँ पैसा पौबे न करबू, सेठ खियाँ पैसा खतम होइ गयो अब। खतम होइ गयो बा? हाँ। अरे मम्मी, जल्दी पैसे लेके चल, तो मार देबू का एकदम। नाही बिटिया, अच्छा चला बहिनी, दे दे, 7 रुपये सैकड़ा ही दे दे। और रुको, हम पैसा लेके आवत हई। ठीक बा, ठीक बा। रुको बिटिया, रुको, चलते ही, चलते ही। ला। चला ठीक। पूरा बा ना? हाँ, हाँ, पूरा बा, गिन ला चाहत हो। हाँ। अरे जल्दी चल, गिनो ना जिन। बाटै है, जब तू कहत ही है तो सही है बाटै है। हाँ। यही बा, 7 रुपये सैकड़ा रच बहिनी, ज्यादा बाटै है। उ का करबू, अब देखा तोका इलाजो करवाए के, अब इलाज जरूरी है कि ज्यादा ही है पैसा? चला ठीक बा, मौके पे काम दे देहे बाटू, कौनो बात नहीं। चला बिटिया, चला। हाँ, हाँ, जा। चला। एक तो इनका भतार काटो के इलाज के पैसा चाही और ऊपर से हियाँ आहिन दुनिया भर के नखड़ा तिखाड़त यहाँ है, नहीं ते। का हो, कहाँ जात है? जात बाटी गौना में। एक जनी जे पैसवा उधार लेके आई रही, कहिन एक हफ्ता में पहुँचाइ देबै, अबे तक देखाई नाहीं परिन। ई भी तो तोहका हरकत रहे, ओका पैसा जिन दे, उ पैसा टाइम से नाहीं देतइ। अब पान ताई चक्कर मारा ओकरे दुआरे के। अरे, त हमरा नाम धनी राम है, जे रुपये लइके बाटी ना, सूद समेत खींच ले, बहरे आ जाए। अरे, भला आपन दे दे, सुतवा बाद में देइहे, जा। कुल देही, कैसे ना देही, देखी थे। हाँ, हाँ, जा। और बताओ, तू कहाँ चौंड़रा काट के आवत बाटू? हम? हाँ। हम गए रहे, हाँ, मोटका के लगे। का करे? आ? का करे? कहत रही तब तू ओका लाइन मारत है। पगलई हऊ का? ई सब गलत काम नाहीं करित हम। राम, राम, राम। हाँ, तो पैसा देत है ना, खाली पैसे पे रहा, नाहीं तो अगर और कुछ सुन ले ना, तो फिर ठीक ना खाए। हाँ, तो ठीक, चलाई गए हम। हाँ, हाँ, जा। एकदम निठल्ला आदमी है, खाली दिन में सोवत है, हाथ फैलाए बा जैसे तीर धनुष ताने बा। ओए, ओ, उठ, उठ। इतना नींद में एक झापड़ चाप देस। उठबा यार, ए, उठबा, उठ। उठबा ससुर, उठ। मुँह इतना बड़ा बावत है जैसे कुंभकर्ण के। का सेठ, आज तू हमरे ओर कैसे देखाई गई? अरे, आइ गे, कहाँ गई तोरे मलकिन? बतावा, कौन काम बता बोलाई? अरे भाई, मलकिन के बोलावा, उनके सामने बताओ ती का बात है। सुनता हूँ, ए जहरीला। का हुआ है? आवा तो, आवा। आ, ये ने बताओ कौन काम है? अरे भुलाइ गयू, कुछ ख्याल बा कि नाहीं? काव ख्याल बा, केथा ख्याल, काव भुलाइ के? अरे भैया, एक हफ्ता पहिले 10,000 रुपये लेके आऊ हा हमसे, कहू हा कि सेठ एक हफ्ता में वापस कर देब, एक हफ्ता से ज्यादा होइ गया, कब देबू रकम ये हमार? केस पैसा, कहाँ क पैसा? हम मानत हई तू सब बड़ बड़वार आदमी हा, तेकर का मतलब है कि ओके ऊपर इल्जाम लगाई देबा हो? देखा सेठ धनी राम कभौ झूठ बोलते नाय, कर्री कर्री नोट लेके आऊ हा, पूरा लिखा बा किताबी में। देखा, हमसे ढेर के झूठ जिन बोला सेठ निपोरी, ठीक है? अपने घरे चला जा चुम्मा मारे। देखा, बहुत हम सहूलियत से बतलाए ले, हमें रंगबाजी पे ना उतारा, चुप मार के हमार पैसे वापस करा। देखा, तू देहे होबा केहू और के, आई गया गलती से हमरे घरे, जेका देहे ओकरे घरे जा। हाँ, काहे कि हम काना ही, हमार दुनो अँखिए फूटी है। पहले बतिया हमार सुन ला। हाँ, सुनाओ। हमरे घर में कौनो काम परत है, केहू सुधार बाड़ी लेके होत, कर्जा लेके होत ना, हम जाइत, हम मालिक है। मेहरारू हमार घरे से बहरे गोड़ ना रखत। अरे भैया, जितना तू कमासुत हा ना, पूरे गाँव वाले के पता बाटे। फालतू बात ना करा, ठीक बा? आरोप ना लगावा झूठा। केस आरोप लगाई? तहार मेहरारू हैं गिड़गिड़ात रहेन, पैसा दे के हम बहुत बड़ी गलती कर दिहे। देखा, तू सेठ होबा अपने घरे, ठीक बा? हमसे गरीब भले, लेकिन अपन जौन है ना, हमसे स्वाभिमान ना बेचित। अरे हाँ, बताओ तो, स्वाभिमान नहीं बेचते। ज्यादा बोलबा ना, तब हाँ 376 में फंसाए के रेप केस लगवाई देबे ना, तो होइ जाबा सही बड़का। देखा, चाहे लगाओ 376, 377, डेराई वाला नाई, हम्मे हमार पैसे चाही बस। हे स्वामी। हाँ। एक काम करा, थाने जा, पुलिस बुला के लेके आओ, जा। यहीं लागे हम जाते हैं। का भी करता है, का करता है? हम देखा थाना पे ना जाब। हाँ। अब भाई हम फोन लगा के 100 नंबर बुला ले, ठीक बा? पुलिस आए खुदे तोहार जौन है 376 धारा लगाई दे, ओकरे बाद तोका हम मर्डर में 302 में लिखाई देब। नहीं, नहीं, ए दुल्हन, जाए दे, जाए दे, गलती होई, गलती होई गई, गाँव मार बहुत इज्जत है, माफ कर दे, माफ कर दे भैया। हाँ, तो दोबारा हमरे दुआरे देखाया जिन, झूठ फूट कहानी बनाए के लगी हियाँ जिन आया फलानी दुआरे, फलानी स्वाभिमानी बहुत बड़ी है, समझा कि ना? 1 रुपये के कर्जा पाती खाती ना, भले भूखन मर जाए। हाँ। रानी, जानता हूँ, का तू भले कहत है ना, तब उनका फंसाई दे। ना, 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 बल्कि तू हमसे और कर्जा ले ले, और पैसा ले ले, लेकिन हमें फालतू झूठे ना फंसावा। गाँव बहुत इज्जत, बहुत बदनामी हो जाए। चलो, ठीक है। जब तू इतना डराता, तब का झूठा पैसा मांगता, झूठ मूठ के? अरे भाई, हम झूठ नहीं बोलते, हम सही सही कहत बाटी। अच्छा, नहीं, नहीं, झूठ बोलते हैं, हम झूठ बोलते हैं, झूठ बोलते हैं, माफ कर, झूठ बोलते बाटी। हाँ, तो ठीक है, जा, आज के बाद ना झूठा मूठा ये कहानी आएगी, न बताया कि पैसा लगे हो, ब्याज दा, हे दा, हाउ दा, ठीक है, बड़का सेठ बनानी पड़वा। अच्छा, तो एक काम करा, और तू साहब ब्याज जिन दा, पूरा पूरा मूलधनवा ही दे दे। अरे दा यार। अब लगा दे, अब लगा दे। अच्छा, हम जाते ही, माफ कर, माफ कर भैया। हाँ, तो जा, निकला। हे भगवान, आज के बाद कौनो सारे कर्जा नहीं दे, कुल फंसाए देते हैं। तू बड़का शेर बना है। देखता है स्वामी, देखता है, जय बुढ़वा आवता है, कुल हमरे ऊपर झूठा ही इल्जाम लगाए के चला जाता है। कुल छोड़ा, उधार पैसा लाए कि नहीं उनसे? नाही, पैसा वैसे ना लिया यही हम। सेठ से पैसा ना ले रहे हो ना? नाही। तब का सरवा झूठ मूठ आरोप लगावत बा? जनबा ना तू, नदी ग्यारह देहो होए पैसा दूसरे केहू के, लगावत हमार नाम, वैसे ओकरे आँखी कमाई देखात है। चला ठीक है, जानता हूँ कुछ बनवा, भूख लग गई बे। तोरे तो हमेशा चपासी लग रहा, जब देखा तब खाना दा, खाना दा। ठीक है भाई, व्यवस्था करा कुछ खाए पिए के। का हो गोरका, तोरे बिटियो का आराम बा? हाँ बहिनी, हमरे बिटियो के ढेर आराम बाटइ अब। जना तू भले बताए दहू डॉक्टर, हम अपने बिटिया के समय से लइ गए, इलाज होइ गए। हम ऐसे हइये यही, बहुत दयालु मेहरारू है, जेका नाई तेकई हम ना हर एक सोल्यूशन देत रही थी। हाँ, चला ठीक बा बहिनी, तहार बहुत बहुत धन्यवाद बताए दहू। उ सब तो ठीक है, हमार पैसवा लियावा देबू? 10,700 रुपये भवा बा। हाँ बहिनी, लइ आवत ही, हमरे वो पठाए हैं, जात ही लइ आई थे। ठीक बा, ठीक बा, जा लइके आवा। ठीक बा। का हो, ओ दिन त भिखमंगिन की तरह लागत रहू, आज त जैसे नचनिया सजी ऑर्केस्ट्रा में जानता हूँ डांस करे का। लिया चली का? आय हमका का लिया चलबू, हमार देखत ये वेशभूषा कैसन बा? ला, ऑर्केस्ट्रा वाली से कम लागत। ला बहिनी, तहार पैसवा। पूरा बा? हाँ, पूरा बा, तहार ब्याज सहित बाटइ है। 7 रुपये ब्याज लगाए रहू, पूरा देख ले, गिन ले। चला ठीक बाटे, ऐसे हमरे लगे आवत रहू, जब भी जरूरत पड़े और टाइम से हमार पैसा वापस कर देवा करू। चला ठीक बा बहिनी, जा। ठीक बा नचनिया, अपन ध्यान रखू। अरे हे, हे।